चिंटू। हाँ भैया। घास बहुत होइ गई, इहे घास अगर निकाल लेता है ना, भिंडी बहुत शौकीन होए। हाँ भैया, अगर होइ जाए ना तो जान ल खूब अघवा खिया। अघवा खिया। हे चिंटू। का भैया? पट्टीदार का हाल चाल मिले, आज 6 महीने होइ गए। हाँ भैया, होई तो गया बाटे। और रच के जाता देखिए तो का राह चाह बा। भैया, उनकर सबे हाल चाल इसमें बहुत गड़बड़ बा। बहुत गड़बड़ बा। हाँ। उहे तो हम सोचत है गड़बड़ा चली जाए, लेकिन जा देख का हो बताओ तो सही हो, कुछ गुड़ुआ गणित खेली। अच्छा ठीक बाटे, तब एक तू साफ करा, हम जाते घूम के हाँ, आए। हाँ, हम एक साफ करते ही जा। ठीक बा। देख समझ के बताया। ठीक भैया। हाँ, जब तक मारब धुरिये धाम न पहुँच जाइए, तब तक हमें चैन ना आए नी। लखन बेटवा। हाँ बाबू। अरे हम कहे गड़िया किस्तियो आई के करीब में। हाँ बाबू, किस्तियो तो आई गई बे। चाहे जब फाइनेंस वाले आई जाए, कौनो डरा नाइन बेटवा। हाँ बाबू, सही कहा था। अच्छा, ई बताओ, जौन पैसवा दे रहे, ओकर रखे है ना? नाहीं बाबू, पैसवा तो खर्च होइ गए। कहाँ खर्च कर दिए भैया? बाबू, हमार दोस्त आए रहन हैं। हाँ। और वीआईपी दोस्त रहन उन्हन, और जौन है कि पार्टी देहे है उन्हन के अवंतिका होटल में। काका जयराम। जयराम भैया, अवंतिका होटल पार्टी देहे है? हाँ बाबू। केथक पार्टी देहे है? अरे बाबू, 20 ठे खाली लाल परी मंगवाए रहे। का रे सरवा, लाल परी के होत रे? हम तो भाई जवन बाटे छिकने से नहीं जानत रहे, तैं लाल परी तक पहुँच गए। ई कवन दारू होत रे, हाँ? बाबू नाहीं समझता है, उन्हन बहुत वीआईपी मनई हैं, उन्हन के कुल मालूम रहा ब्रांड। उन्हन कहन ये मंगाओ, लाल परी मंगवाओ। तो कहाँ से किस्तिया जमा होए बेटवा? तू लाल परी पियाई दिया, सिग्नेचर पियाई दिया, हमरे कुछ समझे में नहीं आवता है। 50,000 रुपये खर्चा कर दे उही में। तो का करी बाबू, अब इतना वीआईपी दोस्त रहन, चली अपन बेइज्जती करवाई, हम फॉर्च्यूनर में बैठा के लिए कर हैं। अरे तू सरवा हमको देश से खेद देबा, समझा? गाड़ी किस्त जमा करे के बाद फाइनेंस वाला है भाई, मूड़ चढ़ जाए, काट दे भाई। वही तो कहा बेटवा, उड़ा खूब, पैसा कमा नहीं। हम तो सिग्नेचर नहीं जानत रहे, सिग्नेचर है, लेकिन ये लाल परी तक पहुंच गए हैं। काका, लाल परी ऐसन चीज है ने, सबके बस के ना आवे। जवन कहन बहुत ठीक कहन, ओसी जानता कितना नाम होइ गयो है, आंडू पांडू लोग ना पीते। नाम होइ गयो है भाई, ये फाइनेंस वाले बुढ़वा चढ़ जाई तब नाम देखा ससुरऊ। भैया, सियाराम विश्वकर्मा घर यही है? नमस्ते भैया, हाँ, हम ही नहीं भैया। हम फाइनेंस से आए थे। हाँ। फाइनेंस से, आपके किस्त ना जमा भवा? ला, जमा करा। का मुँह बने बैठे? हाँ, जमा करा, आई गया ना। जा व्यवस्था करा, का बैठा है यार? पार्टी दे जाए के। कहाँ से हम व्यवस्था करी बाबू, जौन तोरे बैंकी में, उही में से निकाल के दे देता ना। अब हम मारब, तरह तोहार मुँह पाछे हो जाए। बैंकी में जमा बा, बैंकी में कहाँ पैसा बा? कहाँ बा बैंकी में पैसा? जौन कुछ रहा तोको दे दे रहे, तू चला गया पार्टी दे, वो अवंतिका होटल में। तू ही तो कहा बाबू, पैसे के टेंशन जिन लिया, हम अपन ऐश करता ही। ऐश करता है, चढ़ा तहार चार चक्का बा, ऐश करता है, सारा देश से चला जाबा तुझे, तोहार आदत बा, समझा? 2 महीना किस्त बाकी बा और गाड़ी खींच के तहार चली जाए। अरे साहब बैठा। ओकर जल्द से जल्द अरे साहब बैठा, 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 बैठा। ए भैया, भैया। का रे? उनके हियाँ दशा एकदम खराब बा। का भे? बाप पूत आपस में झगड़ा किहे बाटेन, किस्त भरे के पैसे ना आइबे। किस्त भरे के पैसे ना आइबे? अब किस्त वाला आके दुआरे बैठे बा। किस्त वाला आइबे बा? हाँ। अब मजा आए। अब तै उचार, हम जाते ही देखी थे। ठीक भैया। हाँ, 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 अब मजा आए। भैया, पानी लाई? नहीं, पानी नहीं, रहे दे। तोरे फॉर्च्यूनर किस्त जौन बा, 48,566 रुपये बा, वही व्यवस्था कर दे, हम चली, काहे कि हमका और जगह जाए के बा ना हमका। 48,566 रुपये। 66 रुपये। जा व्यवस्था करा, का मोह लखत हा, जा। हम कहाँ से व्यवस्था करी, काहे ना अपने बैंक में से निकाल दे देता है। काका जयराम। जयराम भैया। का हो काका? एक सारे के देखत है? हाँ। एका 50,000 रुपये धरे भी दे रहे हैं और चला गई होटल पार्टी के। 50,000 रुपये की पार्टी चाहिए है? हाँ, लाल परी पिया है भैया ही, का जिनके का। कहो तोहरे या समझ में ना आओ, तू 50-50 हजार पार्टी कइ देता है। का करी यार, हमार वीआईपी दोस्त आए रहन हैं, चली हम उन्हन के सामने बेइज्जती कराई। वीआईपी दोस्त आए रहन, 50,000 पार्टी नाहीं कइ जात भैया, अपन कंडीशन देख के काम कइ जात है। कौन हमार कंडीशन गड़बड़ रहा? हमार बाप रिटायर होके आए रहा, हम अपन मजा के। काका, बैंकिये में से निकाल के दे दिए। कहाँ से देई भैया, बैंकिये में से जितना रुपयो रहा कुल निकाल के एका दे दे, कुल खर्चा कराई दे सी। बैंकिये खाली होइ गई। अरे भैया, हमरे कुछ समझ में ना आवत, हम तो सिग्नेचर ही जानत रहे, लाल परी का जिन कहाँ से आई गई, लाल परी पियावत भैया ही। कहो तू सिग्नेचर पियत है, वे लाल परी पियत है। हमरे कुछ समझे में नाहीं आवा। बाप एक नंबरी, बेटा 10 नंबरी। ज्यादा पार्टी, अब समझ में आए। तो का करबे? भैया के जुगाड़ बा। का? इनकर फार्चूनर बेच दे, उही से किस्त जमा होइ जाए। अरे फार्चूनर का करे बेचबा काका? हमार फार्चूनर ना बिचाए, तू आपन थार बेच ले। हमारा थार ना बिचाए। हम पूरा पोजीशन बनाए चुका बाटी, हम घूम टहर के हम चला, बेइज्जती ना करब, तू आपन बेचा। बिचाए तोरे बिचाए, हमार ना बिचाए, समझा? हम ना बेचब आपन। ये चला जा, ना साला तो गलतिया जा रहा है, समझा? इनका समझाए भैया। काका देखा, न तोहार थार बिचाए, न इनकर फार्चूनर बिचाए। एक जुगाड़ हम सोचे यही। अरे भैया, जुगाड़ बता तो ठीक रहा भाई। आओ यार, आओ। रुको जरा, सबर करो। भैया। हाँ काका। कौनो जुगाड़ करा भाई, ना बड़ी बेइज्जती होए। अरे हम जुगाड़ सोचे ही काका। जानता है? हाँ। जब पान खाए दुकान पे जात रहे हैं, हाँ। तब थारे जात रहे हैं। हाँ, जानते हैं। और यही ना, हाँ। करौदी चौराहा पे जब पहुँची थारे से ना, हाँ, तो जब कुर्ता धार के उतरत रहे ना, सब देखा ही कि सियाराम काका थारे से आई हैं। अरे जानते ही काका, जानते ही, उहे तोहार इज्जती बचावे बदे हम जुगाड़ सोचे ही। हाँ भाई, हाथ जोड़ते ही कौनो व्यवस्था करा भाई। हम जुगाड़ सोच लिए ही, बताई? बतावा कौन जुगाड़ बा? एक आध बीघा खेत बेच दे। अरे राजू, खेतवा तो एक्के बीघा बा। उहे बेच दिया रे काका, तोहार इज्जत बची रहे, केहू न जाने। अरे खेतवा बेच देब तब तो हमार इज्जतिये चली जाए। तोहार इज्जतिये ना जाए देब। हाँ। खेतवा तू हमें दे दिए। हाँ। जाना? और तोहई जोता बोआ। हाँ। हाँ, अधिये पे। हाँ। और धीरे से गल्ला ले जाए के हमें दुआरे पहुँचाए दे, ओकरा आधा। केहू जान ही न पाए कि तोहार खेत बिचान बा कि ना बिचान बा, हम केहू से न बताइब। एकदम सही जुगाड़ बताया भाई। हाँ काका, इहे करबा, तू एकदम निमे ही जाबे। हाँ। आराम से खा पिए, दुनू गाड़ी किस्त जमा करे। मानव सम्मान बना रहे। हाँ। और केहू जानबो न करी खेत बिचान बा कि ना बिचान बा। केहू न जान पाए। जोतब बोइब मैं। तोहई जोता बोया। खाली पहुँचावे के बात हो रही है, कल कल से रात पहुँचाए दिहे, केहू न जाने। चला ठीक बा, ई व्यवस्था सही बताया। ठीक काका, हाँ, चला। चला, चला आवा। ए साहब, आप जा, कल आपकी व्यवस्था हो जाए। ठीक बा, हम जात ही और कल पक्का ओकर जमा कराई दे। ये न जमा करबा तो गाड़ी खींच ली जाए। अरे जाए आप, कल हो जाए, ठीक। कल आप आ जाइए। ना आई पाए तो समय से किस्त जमा करवा दिए ना हाँ, ऑफिस में। हाँ, जमा करा देब, जाए आप, ठीक। निश्चिंत रहें, हो जाए। काका बैठे, हम जाते हैं। जा, ठीक भैया, जा। जय राम। जय राम भैया।